आज जाइथन पापा के लिए नवा साल ले जी और खुश हो जाइए, गिफ्ट में नवा साल ले जी। नवा है, बढ़िया गिफ्ट लावा है, बढ़िया जाई ही लागेन दे दी नवा साल। जाई ले जाई ही लागेन साल दे दी। पापा, टन टनाटन, सरप्राइज। हैं? सरप्राइज? का लावे? देखो, गिफ्ट लायन है। हो, गिफ्ट है? देखो, कतन खोल के देखो, बहुत बढ़िया महंगा गिफ्ट है। अच्छा, अच्छा। खोल के देखो ही लागिन। हाँ, चलो। वाह। अरे वाह, साल लेके आए हैं, नवा साल। देखी। रुको अभी। बहुत बढ़िया साल लाए। ओढ़ के देखी, कितना बढ़िया साल है। वाह, नंबर एक साल तो लाए। अब ठंडी ना लागी। अब ठंडी ना लागी, बढ़िया साल है। देखी शीशा में, आप बढ़िया साल लाए हैं। हाँ, तो है। दादा, गाड़ी वाड़ी पोछे में बाझे हो? हाँ भैया। नया साल मुबारक हो। ठीक है, ठीक है। का हाल है भैया? बढ़िया भैया। नवा साल मुबारक हो। बस। और का हाल है भैया? ठीक है भैया। और नवा साल मुबारक हो। ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ? उनके ऐसे तैसी में का बताए न है, हैं? पूरे गांव भरे में ये बताए ना। का? काहे मारत हो? मतलब, हुआ गयो है, और पूरे गांव भरे में एक ठने साल दियो है, और पूरे गांव भरे में हल्ला मचाए दियो है कि हम साल दिहन है। हम तो कोहे बतइबे नहीं करेन कि तोहे साल दिहन, हम कोहे से नहीं बताए। तब काहे पूरे गांव में एहन आवत है, सबके कहत है, "नया साल मुबारक हो"। पता नहीं काहे कहत है। बताओ नहीं तो तब वैसे ही तो सब कोई हम बताए। मतलब, मने पूरा गांव भरन बताए दिहो। हम नहीं बताए। 10 जने हमका आए हैं, "नवा साल मुबारक हो, नवा साल मुबारक हो।" पता नहीं, वो कोई, उनका कोई बताई थी कि जान फोनो आ गई किसका। हेलो। नवा साल मुबारक हो। ठीक है, ठीक है। देखे हो? हाँ। नवा साल मुबारक हो। मतलब, ई गाँव में तो बतइबे किहो, और पूरा हुआ अमेरिका तक के बताए दिहो, गोंडा छोड़ा बार। नवा साल मुबारक हो। देहो अपन नवा साल। हम ना बताए हैं। गिफ्ट दिहो रहा। अतने साल बाद एक ठने लेके आए हैं, साल दिन, लेव अपन साल पकड़ो। अब दोबारा दिहो ना हमका कोनो चीज की। ले लो अब साल अपन, हैं? हैं? अब हमका कबो दिहो ना गिफ्ट के चक्कर में। पता नहीं काहे, पता नहीं काहे हम कुछ कहिबो नहीं करेन, ना कुछ बतायन, कैसे सभी जान गा। अच्छा, आज तो नवा साल, हैप्पी न्यू ईयर है, यही लिए तो नहीं सभी कहत रहे। अच्छा, अच्छा, अब समझ में आवा। पापा, पापा। हाँ, अब का भवा? बताई? हाँ। ई सबे काहे कहत रहा, आज हैप्पी न्यू ईयर, नवा साल, 1 जनवरी 2026 है, उनका मिस्टेक हो गया था हमसे। हाँ। टाइम क्या था? अच्छा, तब तू पहले से नहीं पता, हे लो साल हमार। तो पहले तो का बतावे के चाही? तो हम अब्बे जाने। साइड इफेक्ट होइगा रहा, तो पहले बतावे के चाही। क्या हाल है?